है। माता जी। अरे हमार लाला करेजा हमार। माता जी करता है। समधी हट जा, बताइ देते। इतनी खुशी की बात तू दबाइ के हमारे बेटो को मारत है। लिया के चली जा, लिया के चली जा, सहूलियत ही बा। अरे बुढ़िया, तोरे शरम ना लागत? हमरे बाप को मुँह करिया कइ दे। करिया ना कीन, अजोर कीन बाटे। हमार बरसों के सपना रहा कि लड़के बच्चे खिलाई, हम तो अब सोहर गवाउब, कुल कराउब। हाँ माई, ऑर्केस्ट्रा होए। अरे हमार लाला, तोरे नजर न लागे। तै तो बुढ़िया ये चाहत रही ना। हट, चला जा बहू, तू सही हमार पतोहू आजू सोई गयो, तोहर से मंदिर में बियाह करवा। कहो हे। का है अम्मा? खाना बनाऊ कि नाहीं? अबे नाहीं बनाऊ खाना। अरे मोरे राम हो, कपारे पे दिन चढ़ ही आइ बा, अबे तक ले खाना नाहीं बना बा। पूरा गाँव में खाना बन गया हो, केतना दुलहिन माथ धोइ लीन होइहैं, अबे लेकिन खाना हमरे घरे नाहीं बना बा। तो का करी, हमार तबीयत खराब रहत हमेशा। आ देखा, बुढ़ाई गयो, तोहर तबीयत वहाँ खराब होइ गया? अरे तो बुढ़ान नाहीं है, लेकिन तबो कमजोरी आए शरीर में ना। ना लड़किया भएन, ना बच्चा भएन, इनकरे कमजोरी चाप दिहेस। तो कमजोरी नाहीं आवत? कमजोरी नाहीं आवत है। रुक जा, हम अपने बेटवा के बुलावत ही, ओए भगवती लुटु चाहे जवन तोहका चूनी पे चढ़ावई। तो चूनी पे ना चढ़ के बैठी, काहे केस बोलत हऊ अम्मा? हाँ, लड़के बच्चा होता ही नाहीं है ना, हम तोहका रखबई न करब, सीधी सी बात बा। काहे केस बोलत हऊ है? वैसे के, तोहर करतब वही नाहीं बाटई है। ए मोखना, मोखना, ए भगवती लुटु पता न कहाँ गए हैं नुपुरई। का उनका बोलावत जी हऊ? माता जी। जी माता जी, न दिग्गाड़ू करता है। माई अबे तक ले खाना नाहीं बनाइन, हमरे भूख लाग बा। अरे माई, जानता हूँ, इनका तबीयत लागत नाहीं सही बाटे, तबे नाहीं बनाइन ना। नदी गाड़ू ना, मेहरी मेहरी कोरिस बोला जिन, बताइ देत ही ना, तान हम जुल्फी उचार के मारब। इतने हट्टी कट्टी औरत बनाई ले हो तू। आई हे देख, हमार मोटाई निहारत बाटइ हे, देख ले। माई, तू जब खाना बनावत ना, बहुत निक लागत है। भगवती लुटु, अब तोहरे मेहरी के 1 घंटा नहीं रखब। हमें जब बनवाइन खाए के बा, त हम खुद बनाउब खाब। इनका नैहरे पहुँचवाइ दे बस। काहे के? इनकर बाप के लगे फोन लगा, हमसे बात करावा, अपन बिटिया ले जाए। अच्छा, कहाँ लेके जाई ही बतावा त? बियाह शादी यहीं भा बाटे, तो हम घरे काहे जाई? अरे जाबू ना, ना तोहरे लड़के होत ना बच्चा होत बा, 20 साल होई कि बियाह भए। अरे माई, काहे ऐसन बोलत हऊ ना? अबे तो उमर बचा बाटे ना, बहुत उमर बा हमार। हाँ भगवती लुटु, तोहरे साथे बियाह कीने ना लड़के बच्चा होई गया बाटे ना, इतना बड़ा बड़ा। तो का करी, होई गए हैं? होई गया ना, हम तोहका रखबे ना करब, हम तोर दूसर बियाह करब। इतना कंजूसई देखावत हो, एक पैसे देत हो सुई दवाई के? ए भगवती लुटु बाटन जौन पूरे बदे, इनका पैदा की नहीं, जौन पैसे कौड़ी रह ले जाई तो ओकर लाली लिपस्टिक खरीद के दे देई। तो काहे ना दे, उनकर मेहर यही ने। मेहर ये कुछ ना जान, हमारे लड़के चाहे, चाही बस। अरे माई, हम तो बाटी ने। ना दी गाड़ू तोहका तो, तू तो हवाई कि हमें नात न तेरुआ चाही, हम खिलावाई चाही थे। हमारे खिला ले करा। हाँ भगवती लुटु पणवा ऐसा तोहका खिलाऊ, हम तोर दूसर बियाह कराऊ। माई, हम दूसर बियाह न करब, हम नहीं साथे जिंदगी बिताऊ। हम इनकर बाप लगे जाते फोन लगाई थे, देखित कैसे नाई करता। जानता हो, तू माई के बात के बुरा जिन माना, माई खाना नाई खाए ना, तबे ओकर दिमाग सनका बा है। तोहार माई जब देखत तब हमेशा ताना मारत रहत ही। अरे छोड़ तू, मेहरारू जौन गौवा रही ना, भरत ही ना ओका, लड़किया बच्चा होत नाई बाटे करे, नहीं बिना ज्यादा माई हमार दिमाग जानता हो खराब होत है। अच्छा बताओ, कै साल भा बियाह भए? अरे होए तो 20 साल हो गए, कौन दिक्कत बाटे, हम खुश है, तू खुश हो बस ना। हाँ, वही चाहित हम। ठीक हो, चला माई के बात जिन सुना, ठीक बा, आवा। आह, देखा ना दिग्गाड़ू नहीं के, गरन बराते हैं, ऑर्केस्ट्रा देखे हैं, 10 बज गए, अबे तक ले सोवत है ना। उठ रे। का हुआ माई? का हुआ माई? बराते में जात है, ऑर्केस्ट्रा देखे तो कितना दिने आइबो का नाई तोके पता बा? देखा जाता सुबेर भा बाटे। सुबेर भा बा, ढकनवा निकारा, अब देखा, ढकना पहले निकारा, अब देखा तू। सोवाऊ ना देता हम माई। सोवाई देई तोहका? हाँ, और का? नदी गाड़ू नहीं, हम ऐसे मारी तोहका से पैदा की नहीं है। इतना बढ़िया सपना देखा था, तू तो मार हमार पूरा नाश कर दू। नदी गाड़ू नहीं, सपना देखा था भगवती लूटू नहीं के। अरे जानता हूँ माई, नई नई लड़की दिखात रहे, मेहरारू और कुल दिखात रहे ना सपनों में ही। हाँ, एक जनी का बियाह कइ दिन भगवती लूटू, मेहर बसा निकल गया ना, और तोहर नाई के तू सपने में देखात है लड़की। अच्छा, का बतिया बतावा एक काम में। एक काम करता ही, अब वहाँ तैं लल्लन के लगे फोन लगाऊ। ठीक है, मैं लगावत ही। हाँ, लगाओ, हम बात करब। कहाँ भी तो बात उनसे करबू? वैसे के उनकर बिटिया कारनामा बताऊ और केथा बदे। अच्छा। अच्छा, ई ना तो तोहर बियाह ना करता ही, ना करबे करब। रुकी रे, घंटी जाए दे। सावधान, सोशल मीडिया विज्ञापनों और अनजाने ग्रुप्स से कभी इन्वेस्टमेंट टिप्स। समझ ना आए, हरदम मोबाइल ससुर का का फत फत आ रहा था। ये का करे, हमरे बिटिया के फोन आवत बा। हेलो। हाँ, हेलो। का समधिन, नमस्कार। नमस्कार, तार ओड़े के दिशाई। अरे, केस बिगड़ जात हूँ, ना समझ में आवत। अरे, काहे ना बिगड़ जाए, वैसे तू बिटिया ही बिदा कइ दीना, बियाह कइ दिया। अरे, बिटिया जवन रहे, तवन देख देख के बियाह करे रहू का, वैसे थोड़ी क्यों बियाह करे रहू, आए? हाँ, देख के करे रहे हैं, दुनिया देखत है, शकल सूरत देखे रहे, बखानत रहा, हमरे बिटिया करतब बाटे, तोके 5 बजे चाय कॉफी बनाई दे दे, पीऊ। अरे, काहे का अनाप शनाप बोल डारत हऊ जवन है, आए तोहूँ तो आए रहू, देखे रहू, एक दिन रुकी रहू, हाँ, तो चाय पानी, पकौड़ी उकौड़ी तोहूँ खा के गई रहू, आए? अरे, चाय पकौड़ी अंदरवा हम थोड़ी गए रहे देखे, उहे बनाए, ओकर महतारी बनाए के दे दी रही होए ता। अरे, ऐसे कैसे तू जवन है महतारी के ऊपर कह देत हऊ, आए? हम कुछ ना जानी, देख तू, तोरे बिटिया के लड़के बच्चा नहीं होता ना, हम कतई न रखब, बताए देती हम साफ बात। अरे, लड़के बच्चा होइहीं समधिन जवन है, काहे इतना आफत मचाए रहत हू? तोहरे बिटिया के सहूरे ना रहिले, हमरे बेटवा के साथे साथे बियाह भा बाटे, कुल बाल बच्चेदार होई गए, लड़के बच्चा होई गए, और इनकर बछेटक लड़के नहीं होत बा। अच्छा, कुल छोड़ा जवन है, चला ठीक हो, हम आवत ही अब भैया, आए? हाँ, तू आवा, अपन बिटिया ले आई जा बस। हाँ, चला। सीधी बात बा। चला, ठीक है। बच्चा नहीं होता ना, हम ना रखब। ठीक बा, ठीक बा, रखा, हम आवत ही अब भाई। हाँ, आवा। बाबू, का भवा? अरे, का भवा, का जवन है, उहे समधिन जवन है, मारे हिन तांडव मचाए हिन फोन लगाई के, आए? उ देखही में ऐसन लागत है डाइने से। हाँ, उ बा, कुछ बा खंजर जवन है। अपने बहनी कुछ बोल रहे क्या? हाँ, उहे तोहरे दीदी की जवन है, कहा तू लड़के बच्चा ना होत है, लिया के जा, है? ओकर ई दावा वैसे बोलत रहे मेरे बाबू के। एस कह जात है। बाबू, हाँ। तू एक काम करा, जा दीदी के लिया के आवा और दोबारा विदा दिन किया। हाँ, हम जाता लिया के अउबे करब आज जवन। बाबू, हाँ। आ रहे हैं देखे हमरे दीदी के, हाँ। बहुत बखानत रहन, बहुत नीक हइन, बहुत अच्छा खाना बनावत हइन, बहुत बखाने। हाँ, बखानत अब जाके रहन। हमारी बुराई करता हइन है। अरे, का बताई, यही जवन है, इतना निक निक बखानी ना, वो जवन है, पूरा चांडाल वाला काम करता है। पूरा गांव बेइज्जती कर दीन हमरे दीदी के। तब? हाँ। आपन बिटिया इतना सोना यस बा जवन है, और समधिन इतना चांडाल निकल गई है। एक काम करा, चलता हम सब लिया के ना, उनका चुरैली के बताई डाइनियों के। बाबू, हम अगली चला ना, उनका नटई देख चाप जब नहीं बुर जाइए। अरे ना बिटिया, तू सब जिन जा, हम जानता ही नहीं, तू सब कितना खूंखार है, उनका का पता है। अब हाँ, तू सब चली जाबू, तो बरवा सरवा कुल बिन के जवन है, बाहर कह देबू। सुना बाबू, तू जाबा ना, तो ओका छेक ले, तू शांत सुनत रहा, हम सब रात करे रे सुनाउब उनका। अरे ना है, तू सब जाबा जिन करत जा, ना है, ते कहू ओकर जान लग, करम न बाकी करत जा। नहीं बाबू, चलब हमसे। अरे चलबू कैसे, वहाँ मारब तोहूँ के जवन है, तोहूँ के। जा घरन तू सब, हम जाता ही आज, अब वहाँ लिया के आवत ही। हाँ, पर दीदी के लिया के आया। हाँ, लिया के आवा। विदा जिन करा दीदी। अरे, तू सब टेंशन जिन ना, हम विदा कहा था, अब की ना यहीं तो उनकर हम गोड़वई तोड़ब, बहनी मी पेड़ों बांध अगर वो बूढ़ा के घरे हमरे आ गए ना, हाँ। उनका खुदे हम नोटा से चार दिन पुरिन जाएंगे। हाँ, तो उन्हन टेंशन जिन ले, पहले हम जाए लिया के आई बिटिया के। हाँ, तू सब घरे में रहत जाओ। हाँ, जा। हाथ हम एक्को इनकर गत न छोड़ा। दमाद, ए दमाद जी, दमादवा। जी ससुर जी। जी ससुर, जी ससुर जी, जी ससुर जी करता है। सुन, का सुनत ही हम? का भा ससुर जी? का भा ससुर जी? तोहरे माई जवन है, ओका बाझिन ठेठिन बनवत हन, हैं? हमरे बिटिया के इतना सोना है, हमार बिटिया बा। अरे ससुर जी, जानता है, हमरे माई के ना थोड़ा दिमाग ना सही नाई बाटे है। हाँ, तो सही नाई बा, तो ओका सही कराई लिया। और ऐसे ऊट पटांग जिन बोले, बताई जाई बात साफ हम। वो सनक चुकी है, जाना, उनके बात के बुरा जिन माना। अरे बुरा कैसे न मानी, जवन है, ई कौनो बात बोली जात है, ई कौनो बात बोली जात है, हैं? ससुर जी, मारा जिन, हमरे घरे कमाई मारत बाटा है। अरे मारे का, हम हथवा गोड़वा तोड़ डारब, जवन है, हमरे बिटिया के जवन है, हैं, ई बाझिन, ठेठिन, और लड़किया नाई होत है, ई कुल कौनो बात बोल जात है? अरे ससुर जी, लड़के तो होबे करे, आज अरे बिहान होबे करे। सारे कुल तोरे अंदर कमी बा, पूरा जान ले, जितना कमी बा, कुल सारे तोरे अंदर बाटे जवन हमरे अंदर कौनो कमी नहीं, हम एकदम सही है, फिट है। अरे सही का फिट है जवन है, तू सही रहता जवन है, तोहार माई ऐसे बोलते हैं, हैं? यार, माई बोले देता ना। आ, यहाँ कर मत धई, चाप देबे जवन है, रुक जा। ये है, तू का करके हमरे बेटा को हाथ लगावा है? हाथ ना लगाऊ, हाथ ना लगाऊ। काहे के लगाऊ, वो बतावा। जितना तोहार हक, उतना हमरा हक बा। ऐसे कैसे हक बा? पैदा हम कीने, तू ना पैदा कीने, सिर्फ अपना जौन बिटिया विदा कीने, ओकरा पर हक जता। हाँ, तो बिटिया ऐसे ना विदा कर दे, जवन है, लखा तो अब अखिए निकाल ले। अरे अखिए का निकालबा तोहर ना, तोहरे बिटिया के हम जीते जराए देब। ए, जराए देबू जीते, यार, आज सारे जमाना है, वही कहाँ जाता है? देखा तो माई मारत है तोरे सामने। अरे रुक जा, तनकर बिटियो के भाई हम ना खेद देबै। तू एक काम कर, हमरे बिटी का अब्बा विदा कर। हाँ, विदा कर, हाँ, सब बजट ना रखब। आया है जिन हमरे दुआरे, बताई देता है, लखा अरे बाबू, आ गया। हाँ, खुश रहा बिटी, खुश रहा। हाँ, ले जा माला फूल चढ़ावा, ना लड़किया ना बच्चा होता है, इनका के रखे? अरे ज्यादा जबान जिन बोलावन, हम निकाल ले तार जेबी। अरे समधी, तू ना जाना था, जाना ना, अबे तू ना जाना कितनी बड़ी डाइन है ये। लखत है, ये समझावत है तू अपने माई के। का समझाए, तो हाथ बोलत है। बोलत है, जवान है। मतलब वाला बात करत है। अम्मा एकदम ऐसे बौरा जिन बताए देते है, कुछ लाज शरम करा। करे दमादा के पूजा करत है सब, ये हाथ कैसे उठाए ना? तू कैसे हमारे बाप के ऊपर हाथ उठावत हो? काहे ना उठाए? बेटवा खा लखत है, पाले पूछे ही है। लखबा तो अखिए निकाल लेब हम तोहार, इहे बताई देते है। भाई, तैं आगे जा, हम ऐसे बुढ़वा से ना लड़ पे आओ। बुढ़वा से ना लड़ पे आओ, सारा जमाना है। भाई, तू बुढ़ऊ ना जानता है, समधी हम कितनी इतनी बड़ी चंडाल है, एक्कई मुक्का मार फच्च से खून ना फेंक दे, बताया। हे बूढ़ा राज के, होश हवास से बोला, हमार बाप आहेन है। ओसे समझ जाओ। मिर्गियान रहत रहू भाई, बोली आवे लाग तोहरे। तो बोली आवे लाग तो कुछ दुआरे आई हैं तो लाज शरम करे। लाज शरम कुछ नाहीं जानित, न करबै करब। सीधे इनका लिया जे बस। बाबू जानता है तोहार दामाद बहुत अच्छा है न, ये बुढ़िया बड़ी डाइन बा। डाइन तो बनाओ जे, ना तो एक्कई झपड़ में गाल लाल होइ जाए, बता। ए, ज्यादा उ करबो धाई कैसे मसक देबे बाहर इस लगो बाबू। ए बुढ़ऊ, ए, माई के हमरा का छुआ ना, जवन मौका मारे बच्चा ना, बैठ जा बाबा। अरे दहिजरा के नाती, हमरे बाप के ऊपर चढ़ा जिन, बताइ एक काम करे, इनका बाझिन ठेठिन बिटिया तू बिदा किने का ले जा, बस हमरे नजर सामने से हटावा। फिर से आऊ जिन। हाँ, अरे हम ना आउब, तू अब एकर सारक बियाह न होए देब, हम बताइ देत ही। कैसे ना होए देब, देखा ललकार की करम। हाँ, देखी थे सरऊ कैसे दूसर बियाह करथन। ले जाओ बंदूकी सरऊ के दाग दे, मर जाए सरऊ जो। तो हाँ दाग दे बुढ़ऊ। अरे। तू दागा, तू दागा, तोहार जौन दुनू बिटिया हइन, ए रहिहैं क्या? जब दुनू बिटियन से हमरे बेटा को बियाह करवाए देब तब। हाँ, अरे, एकदम सही कही थे, एकदम सही कही। अरे बूढ़ा पगला गई हो, हमार दुनो बहिन ऐसी बूढ़ो से बियाह करी? अरे काहे ना करिहैं, आयु तोहरे लड़के बच्चा नाहीं होतन, ओइसे मुफ्त रोटी तोड़बू? अरे बूढ़ो तोहिन हो आइले, तू काहे ना? रह जा, रह जा। ए! अरे पगला गई हो तू एकदम का? हाँ, तो और का? अरे सरऊ बोलबा कनवा सनवा उपार ले हम तोहार। समझे तोहार नोटाई धल चाप दे, बता देत ही। हम बूढ़ा तक दबाई देब, जानो। हाँ, तब का? अब नाहीं जान तू, अब लड़ाकू पाई जाए ना, तो जवन है, अबे चकरात हवे। भगवती लूटी तोके पैदा कीने, तोहर मेहर हमका मारत बा। बुढ़वा भाग काते, भाग लिया क्या? ए, सरऊ बोलबा तब हम काटब तो। चल रे बिटिया, चल, चल। भाग यहाँ से। एकदम से बौराइ गया है ना, दिखा। हाँ, चल, सारे जमाना। भाग जाना चल, इतना चल बिटिया। चल माई। चला बेटी, तू चला, घरे जवन आया है। हे बाबू, हमार जाए के नाहीं मन कहत बा। काहे के रे? बुढ़िया बड़ी चंडाल बाटे, अपने बेटे के दूसरे से बियाह कराई दे। अरे, ऐसे कैसे बियाह कराई दे? उनका तो हम अबकी दे हथवा गोड़ा तोड़ के अपंग कर देब सरऊ को। तू तो देखत रहे कितना अपंग कइले बे। गटई सटई दबाई देत रही तोहार। हाँ, दबाई देहेस जवन है। हाँ। बाबूजी, पा लागी। पा लागी, कहाँ रे? बाबू जाते घरे। घरे जाता सरऊ, हमारा कि नाहीं टहरत है सारे जवन है। अरे भौजी, कहाँ लिया जाता तू? भौजी जाता है, तोहार नैहरे जाता है, सरऊ जवन है, नाव जिन ले है भौजी, अरे भौजी। छोटऊ नाहीं जानत हा, बूढ़ा जवन बाटी तोरे माई, हमका घरे से निकाल दे, कहत है आज के बाद तोका अपने घरे में रखम ना। अरे भौजी तू यहीं रहा, अरे बाबू जब तोका देखेंगे रहा बिटिया के बताओ तो हम लिए चला तोरे यहीं। ए सरऊ, तोहार माई जवन है डाइन, वो का एका कहत है, सुना कुछ? हमका बाझिन बनवत है। अरे बिगड़त रही हुई तोका। बिगड़त ऐसे बिगड़ जात है? और कैसे बिगड़ जात है? तू ना कैसे बिगड़ जात, कैसे बिगड़ जात सरऊ? मारत है हमें। अरे मारत है सरऊ जवन है, काट दिया रहा तो है। अच्छा बाबू जानता है? हाँ? हम साथ लिया चला, अपने सणुए दोनों देख लेबे हम। हमें बहुत दिन देखे हो, हमारा कि अनियार दिखाता है। अनियार दिखाता है? हाँ। अनियार दिखाता ना, खिए सरऊ ने, निकार के सरऊ, बेच दिया कुल। अरे बाबू। नो, दे मत सरऊ ने। लत दिया जवन है। बाबू। भाग, सारे जो। बाबू, ठीक है, से भाग। का मारत हो का? अरे, उहाँ सरवा, उही एक कोठी के हैं सारे। तै चल घर, चल। कोठी का? अरे, तू चलबो कि नहीं? चल बेटी, चल। कहाँ गई रहे है तो नान? निकार बाहरे। अरे दीदी, अरे दीदी करत है। बाबू आई गए, आफत तो मची बे जवन है। खुश रानी के राजा। बंद कर केवाड़ी पहले, बंद कर केवाड़ी। खोले जिन रहा कर, चोर चंडाल सारे बहुत टहरत हैं। का बा दीदी? का बा दीदी, बुढ़िया जौन बाटे डैनिया हमका मार के घर से निकार देस, और का बा? हम कहत रहे बाबू के लियाई चला सथवा, पर लियाई नाई गएन। कहाँ सुनबई करथिन हमार सबके? अरे बुढ़िया हमार बड़ी डाइन बा, तोर सा झोटिया उचार के मारे। तू दीदी चिंता जिन करा, जीजा यहीं बोले कुछ ना, तू हमरे से ऊपर छोड़ दू, एकरे बाद उनका हम सुधार देबई। दीदी रे, ते टेंशन जिन ले, तोहर बूढ़ा ना हमरी से ना चंडाल लड़की पूरी दुनिया में देखे होई, जौन चपान चबान ना सुधर जइहें। दीदी रे, जीजा से तू कबो बात जिन करो, उनका हम जौन सबक सिखाओ ना, जिंदगी भर याद करिहें हो। चल दीदी घरे में, तू बिल्कुल टेंशन जिन ले, ठीक बा? चला। दीदी हो, हमरे संग रहना तो कबो टेंशन जिन लेवा करा। हाँ, हाँ, तो हम सब जौन है, ओकरे बुढ़िया से कम ना याद कर। चला लिया पहले पानी पिया, ना तो काट, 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 काट करे। चला घरे में। दीदी, चल। का बाबू डांटा था? अरे डांटा से जौन है, तो इनकर सब प्रवचन ही नहीं खत्म हो। चल घरे में पानी वानी पी। बुढ़िया के ना डांट के। पानी वानी ना पियावे, जन बुढ़िया के डांटी। पियावे पानी, हम आवत है, भैंसी के पानी जाए। माई रे। का हुआ रे? जानता हो? हाँ। हमरे दोस्ते के ना नेवता आए बाटे इलाहाबाद से, जात बाटी है। एक हफ्ता पहले हमें बुलाए हैं, जाबे एक हफ्ता रहबे, बियाह बीते चला आऊ। झूठ तो नाहीं बोलत है तई? केथा झूठ बोलब माई, तोसे हम झूठ बोल बताओ? अच्छा चला ठीक बाटे, जाता ही है तो ननके के लिए आए जा। अरे पगलो, एकदम पगलाइ गई हऊ है। ननके लिए चला जाबे, तू बेराम आराम हऊ, के दवाई सुई कराए? हम उहाँ से इलाहाबाद थोड़ी फाट परब तुरंत ही। इहो सही कहा था, हाँ, हाँ। उ घरे रहे तो ओका देखे, सुई दवाई दे, खाना वाना बने के दे दे, तो मेरा नैहर चलिन गई बाटे है। सही कहता है, ओकर चक्कर छोड़ा बेटवा। हम त कौनो एक आध लड़की बरतिया में देखा ना, चक्कर ओकर चलाए लिहे। हाँ माई, देखब, कोशिश करब, अगर कौनो बोलिही बतियही ना, हाँ। त हम फाँस लेबे का जान लिहू तू। चला ठीक बाटे, यही बेटवा ऐसिन कह देता तो बहुत निक रहा। सही कहत हऊ माई, अब ये जवन चंडाल चली गई है ना, जाए हुई नैहरे में परी रही है यो। देखा तहा बेटवा, अपने बाप के पास तोहार मोह जोगाए सा। अरे, इतना मानत भए ओका डाइनी है, लेकिन देखा तहु है, एक गोड़े कूदी चली गई है बाप साथे अपने। अरे, जाए देबा की, तोहार बेटो शादी बियाह होइ जाए ना, तो लड़के के बच्चा होइ जाए। सही कहत हऊ माई। ठीक बाटे, जा। जात ही बराते में ना, सेंट वेंट मार रहा, मेकअप वेकअप करा लेब, के जाने का फंसिन जाए ने। अरे, हमार लाला जुग जुग जिया। ठीक माई, जाई तब। और करिया लड़की जिन ले आया। नाही माई, गोर लेके आओ, गोर रहे तो गोर लड़के पैदा होई, अपन से वंश गोर होई जाए तब। अरे देखा ओकर डाइनिया खाटता ही ना, तोहरे कितना बुद्धि होई गई। सही है माई, जाई तब। हाँ जा। ठीक माई, जात ही ने। हाँ जा। यार सरवा चुपचाप खाते, एक लेके सारे बेच के दूसर ले। पालागी बाबूजी। पालागी? तई कहाँ से आए रे? ऐसे आए तो रही है तो। का करई आए है चारे जवन है? बाबू जानता है, मेहरारू के याद आवत रहा, तो देखे ही आए हैं। मेहरारू, अब सराऊ तोहरे मेहरारू के याद आवे ले, घर त घर है जवन है, दौड़ाया, चल नहीं क्या है? अरे बाबू जानत नाहीं बाटा है, हाँ। माई के समन में देखावे के पड़त है, नाहीं जानता है, माई हमरे, हमें खुदे कूटत। खाली ओवर एक्टिंग करे बाबूजी, तू तो हमार निक्की बाबूजी है। बाबू है निक्की, वो हा, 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 कर बस सराऊ, तू दांत सांत कुल तोड़ तार दिया सारे जवन है। गए त पानी सराऊ ना आज तक पूछा है। माई सनकी रही, का करित? माई सनकी रही, त माई का करे, इतना चांडालपना सिखाए है, हैं? हम नाहीं सिखाए, यही बाबू सिखाए हैं इन्हें। बाबू और सिखाए जानता है, जितना तोहका सबक मानित ना, उतना अपने माई के नाहीं मानित हम। अच्छा। हाँ, तो लियाई का है ना, हम ना दिला हमार धक धक। नमस्ते। नमस्ते। अरे सढ़ुआइन, तू सब गोड़ जिन धरत जातू ना है। तब का रखी? तू सब ना जानता हूँ, तोहका सब जब पैदा भय रहू, जान तब हमार बियाह भरा, तोहका सब खिलाए यही है, तू सब गोड़ धर, तू शर्मिंदा करत हूँ हम मैं। का जीजा मजाक करता है तू? जब छोट रहे रहे। शर्मिंदा होता है सराऊ जौन है, तू हमारे घरे आया काहे जौन है, तोका सारे आवे ले कह रहा, खड़ा रहो आके सारे जौन है। खड़ा तो ही है। एका भगाओ, एका भगाओ, ले जाओ लाठी जौन है। अरे नहीं, बाबू दिन भगावा, काहे जीजा के? जीजा सीधा साधा है न। देखत, जीजा, हाँ। चला पानी दीदी पी लिया। हाँ, पानी उनी पीबे करब। जानता हूँ तोहरे दीदी के ना बहुत मानी थी, लेकिन बाबू समझता ही नहीं है इन्हें। सराऊ चनिया रे साहब की है, ना, तू बहुत बाबू ना मानत। समझत, हम समझत है। चला पानी उनी पी ले ही रहा तू। हाँ। बाबू हो, जीजे बदी समझ लेता ना काहे के। जा, जा तब लिया जा पानी पिया ये का। चला, हाँ। चल पानी पी, हाँ, चला। और जानता है, विदाई कराई दी है। विदाई ना, तोहर सराऊ ऊ कटान काटब, हिम भर देब, सराऊ भर के ले जाब, ऐसन जगह फेंकब, पुलिस फुलिस न पाइ पाए तो। देखत हो चला कैसे बतियाता है ने? छोड़ उनकर बात भाई जा, पानी पिया लिया जा, तो पहले जा पानी अब पिया। तार इतना इज्जत करते हैं, चला। चल। जात हूँ, ससुर तो जवन है, सही से रहा, हमरे बिटिया से रिश्ता छेड़खानी करबा ना, तो बहुतै मरान मारब, ई हमार घर है, तोहार ना है, सारे जवन है, एक तेकर महतारी चांडाल, इहे सारो ऐसे हुए जवन है। जानता हूँ सढ़ुआइन? हाँ जीजा। तोहइन से देखे के नाते हम ज्यादा आई हैं। सही में जीजा? और का सढ़ुआइन, तू सब ना बहुत नीक हाथ गाऊ है, तोका से देखे के बाद ना हमार दिल ना गदगद होइ जात है। का मजाक किए जीजा? सही बतावत ही। जीजा, हाँ? इस दिन बोला के बहुत लाज लागत। लाज लागत आई है? हाँ। हमरे खुदे लाज लागत बाटे है, तोका से देखे के बाद बा। जीजा, अब आई है तो रहबा? हाँ सढ़ुआइन, जानता हूँ। माई से ना बहकाए गई बाटे, एक हफ्ता छुट्टी लेहे बाटे। सुना जीजा, तू एक हफ्ता दिन रहा, तू एक महीना रहा। जीजा हो, हाँ? एक महीने ना, तू 2-3 साल रहा है। सही। ई रहबे करा तू। सही में? हाँ। अरे, तोहका से छोड़ के जाए के मन ही नहीं कहे। खुदे तोहरे से हाथे से छौका दाल खावे जहाँ, और मलाई कोफ्ता खाए जहाँ, खुदे ही हमार दिल गदगद भर रहे। हाँ, दाल ये ना तो बहुत जीजा, बढ़िया हाँ? गदगद है। निक निक पकवान खियाब छान के। हाँ। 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 सेवा पानी में रचो कमी न करब। तब तो चला ठीक बाटे, हम तो रहबे करब। तब चला। हाँ, आवा। घरे पहुँच गए। हाँ। दीदी, ए दीदी, दरवाजवा खोल। का हो बिट्टी? देखा जीजा आइए ने। अरे तू कहाँ है? अरे जानता हूँ, तोहार याद आवे लाग ना, हम चला आए। बहुत अच्छा की है। जा, देखत तो बटबे की तोहार माई कितना बड़ी डाइन, लेकिन अपने माई के साइड लेके बोलत रहा। अरे बोलत रहे, जानता हूँ, माई के ना दिखावत रहे है। अगर माई के समझ तोहरे साइड ना बोले होइत ना, तो ना गुस्साई जाती नो। हाँ, गुस्साई जाती। तब का, जानता ही हो रानी, तोहके कितना मानी थी हम ना, तोहरे बिना हम ना एक पल ना रह सकी। अरे, हमारे का पता बाटे तू के हमसे कितना प्यार करत है। हाँ, एक काम करे, चला पानी नहीं पियाई दम मैं। हमरे बिना ना रह पउता। हाँ, दीदी। पानी पिए जाता हूँ, दिन तो माई के समानवा बहुत कट, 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 कट करत रहा तो, हाँ, सराउ जवन है, ए बाबू, का मारत है? मारत है, इनका सराउ तो बांध के मारत, पानी पिए के का सराउ तुरंत भेजे। चुप रहा बाबू। बाबू, चला जीजा पानी सुनो पिए। पहले। दीदी, जा लिया के, जीजा के। सुना पहले ना, तो ना निकले झांसम दस दिन पर, ई सार जान ले काला नाग है सार बाबू, तू जनते यहाँ ना, शांत रहा तब। चल घरे में, जब ना भाई चलता ही है, तो कहा था ही चला घरे में। अपने दुआरे ना दमादे की इज्जत करे के चाही बाबू। अरे इज्जत का, लिया जा, पहले पानी पिया, लिया ऐसे जा। बोले तब ऐसे बोलबे क्या तो बुढ़िया इनका। चला। आवा हो। चला हो, चला हो, करता है सारा। बाबू। का बे रे? हमार बहुत खट्टा खाए मन करत, आम लेते आवा। अरे बनाई हो, 20 खोपड़वन किने में आई हो, खट्टा जाऊ था खाई आई हो। ए बाबू। हाँ? इमली लेते आवा। इमली? हाँ। तबे तो कहा था कि पाँच छह डब्बा हम अचार बनवा के धरे रहे, और तो ना कुल खाए खतम कर दिया रे। अरे बाबू। का बे रे? बहुत देर से अरे रे, ये चांडाल का जनी कहता कि ई सरवा एक हफ्ता कहीं का रहा है, और सरवा महीनन बीत गए, लागत ई सार कौनो चक्कर से। चल तो नंग दवाई देवाई। अरे बाबू, दवाई नहीं, आम। ये आम खाबू दतवा तवा कोट होई के झर के निकल गया। चल, चल दवाई देवाई, चल। चल घरे, तो नन जौन मारे ही एकदम नाक कटाई दे हमार। बाबू, अमवा लेते आवा, खाए मन कहत। अमवा खात ही, अमवा खात ही, चला घरे ए तो। बाबू। हाँ? इमली लाया? इमली खात ही जवन है, मुँह बना ही नहीं मिली कि नहीं आई, चला। अच्छा बाबू, डॉक्टरवा का बताए सा? हाँ, डॉक्टरवा ये बताए कि इनका सब ले जाए, खन के गाड़ दे है जवन है, चला घरे। बाबू। हमसे अमवा खात खात हमसे बीमारी होई गई बे। बीमारी इतना कई दे है हाथ गाऊ कि हमें जिए लायक ना छोड़े हाथ गाऊ तू सब जवन है। चल घरे। बाबू, हम चाहे, हम ना, हम ए चाहे। बाबू, अरे? इमलिया। इमली, अब तो है सक इमली, अब हम दोनों जना खियाई, मसक देब ना निपुर जिया जब। चला घरे। कहाँ का मोखना? मारे हो नरक कह दे यार, चल। बाबू। का रे? हम चाहे। एक झापड़ मारो तो वहाँ नाम चाहे तो है। बाबू। का रे? इमलिया। ये इमली करबो तो मसक देव। कहाँ का रे मोखना? ए मोखना। जी ससुर जी। जी, जी ससुर जी, खड़ा यार, सारे जवन है पाए यार, दुई तल्ला के मंजिल जवन है, सारा ऊपर से नीचे मारा था, हमार कुल कमरा खाँच के मारे है, गंदा कई दे है यार। कवन सारे के तई करतूते न साथे करे है? काव के है यही हम ससुर जी? काव करे सराउ नटवा धक दाब दे सराउ जवन है। मारत है। अरे ई सार बहुत बड़ी गलती करे बाटे जवन है, हैं? कवन गलती कई दे हैं? अरे कवन गलती कई दे हैं? नन्नस पूछा जवन है। ए बाबू। हाँ। इमलिया। ए बाबू, आम। ससुर जी जब है ना आम इमली मांगत हन, बेसाई देता ना है। सराउ तो हैं तो जवन है कुल करतूत करे है आम इमली जवन है। यार सुने, यार सुने। का हुआ है? अरे, की है करे आए रहा तू? अरे, तो हम कहा था, जब आम इमली चाहे दे दे, काहे तू सब संपाता हाथ गया? अरे, नदी गाड़ू, तो हाथ दी मेरे का घुंघवा देख दबाए, मर जा। जीजा, जा तू ले आवा आम, हम हाँ, हम तो खाबे। जाते लेके आवत ही है। तार तो कटाइए कस दे, मर जा वो ना चम्मार खड़ी रह, खाबू अब्बे जवन है। एक काम कर बाबू, हाँ। पुलिस अब्बे बोला, एक जेल में ले जाई। जेल, जेल ना, एक सारे के बांध के मारब जवन है। नहीं, जीजा, जेल में ना जाइए। चुप रह जान, झटिया उचार ए दीदी। का? इमली लेते आवा। इमली लेते आवा। ए जीजा, आम लेते आवा। सड़वाइन, तू सब चीज ऐसे मारो तो पे चुनिए सुनिए कुल उपार ले। अब ये ताई सारे मारे हैं एकदम नरक कह दे है हाथ तरह। ई बैठ सारे ही बैठ, बैठ, बैठे ना सारे, एक, एक सारे काट बाल फेंक दे सारा जवन है। ये का ना, ये गड़े के मुंह ना देखे मार जिगर। ए जीजा, हाँ? इमली लेते आओ तो ना। चुप रह तू ने, चुप रह तू ने। जीजा, तुमको कितना मारा जा, मोला क्या हुआ, कितना मारा था तुमको? तोका 1 क्विंटल आम लाओ, तोका 1 क्विंटल इमली लाओ। सही में। अरे तो ये भाई 1 क्विंटल का नाम लेवा, बचा बड़वा, बड़वा कुल उपार ले। दिन देख, हम कर दो, आम लेके आई हैं। ए, चल, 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 खड़े रह। हमारी ये सब आज जाओ जमा नहीं, आम खाता है, खड़े जाओ। एक काम कर बाबू, हाँ, सुना, हाँ। ड्राम में खिले हो ना, इनका काट के बोटी बोटी काट के वहीं ताक फेंक दे नदिया में। अरे, ऐसन जिन करो, जानता है, ए तू सब ना, जीजा, हाँ? इमली ये लाओ तो ना। पहले आओ तो पहले सुना बाबू, जानता हमरे माइक लगे फोन लगा के बुलाई दे बस, तब काटा वाला चाहे जौन करावा। हाँ, ले रे, फोन लगाओ, फोन लगाओ जल्दी से। ये माई लोग के सबक सिखावत रही हैं। हाँ। जीजा के रहा है, जीजा अरे, के रहा है। फोन लगाओ पहले, जीजा मीजा, जीजा करता हूँ जवन है, सारा मुँह बनाए है ना भाई। करा बाबू, घंटी ज्यादा। हाँ। हेलो। हाँ, छोटका, तोहरे माई कहाँ गई? हमारे ले, हमारे ले। हेलो? अरे, अपने महतारी के भेज जल्दी से जवन है। तोर लड़के बहुत बड़ा कारनामा करे। हाँ, जल्दी भेज। चांडाल जवन है, रख। ए बाबू। का रे? इमलिया कब लउबा? इमलिया, झटिया उतार खा। मार, मार एका जवन है, मार। चले देवावत है। बाबू, अमवा देवाई दे। देवावत है? हाँ। पकड़ एका, पकड़, पकड़, ए पकड़। दीदी, अमवा पकड़। देवाई दे तू ना। मुँह बनवता है सराऊ, मुँह बनवता है भाई। मुँह बनवता है। एका सारे के कस के निपोर दे। बड़के बेटवा के बियाह के कौनो सुख सवाद पउबे नाई के। न लड़के बच्चा भएन, माई कौन करे? का सुख सवाद पाऊ? अबले देखत ही, उनकर साथ के बियाह भवा बाटे, कुल लड़कोर होइ गई यही ने। सोचत ही दूसर बियाह कर दे। अब नात बात से हमका बात चलवाई न पारे। माई! का हुआ है? का करत ही तई? का करते देखात नाई बाटे भगवती लुटू, आटा साने रहे, रोटी पोए रहे, हाथ धोबत ही। अच्छा माई, तई सही सही हमें बताए, एक बात पूछब तो। हाँ, पूछ। भैया कहाँ गए हैं? भैया तोर गए हैं इलाहाबाद। सही में इलाहाबाद गए हैं? हाँ, ओकरे दोस्त के शादी रही, हाँ। गा बाटे ने का हफ्ता बताई के, 1.5 महीना होइ गया, अबे तक लौटा ना आई हैं। अच्छा, उनकरे ससुरारी फोन आए रहे, उनकर बुढ़ऊ फोन कर रहे हैं हमरे लगे। अरे नदी गाड़ू का करे, नुपुरे बादे फोन करे रहे ना, उनकर बिटिया के हम कतई न रखब। कत्ताई नाहीं, भैया वहीं गया है। वहीं गया बाटे? हाँ, और बहुत गलत काम कइ देहन, यहू जानत रहा। अरे मोरे राम हो, का कइ दीन बा? अब जा वहीं पता लागे, तो बुलाए, अनजान दौग नहीं आए। अरे हमरे बेटा उ कसई मार ना डारे करि गवा। चाहो मार नहीं जाओ, का डम्फी ना है, मतलब तोका बुलाए, जल्दी से जा। ठीक बाटे, हम अबहीं जात ही। हाँ। हटता। कैसे आई है ई नदिकारा? मन कहा कत्ता सारे चबा ले जाई। हमरे बेटा हाथ जे लगाए, बता दी। या देखा, आई गेन, आई गेन बीच खोपड़ा है सर। अरे डाइन आई, जैसे अपना वैसे एकर बेटवा बाटे नदिकारा। अरे डाइनिया, अपने मनसेधू पर हाथ उठावत है। ओइसे मनसेधुआ बाटे। डाइनिया तो कहू जिन जिभिया खींच ले बापा जवन। खबरदार समधी, बता देते, हमरे बेटो हाथ जिन लगाए, बता देते। उंगरी तो देखाओ जिन, तोड़ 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 देब जवन है तोहार उंगरी। तोहरा मुड़िया ना जैसे मुर्गा के मसक जात वैसे मसक दी भाई। हे, ज्यादा चपर चपर जिन करू, अपने बेटवा गलती ना देखत है, डाइने से बोलत है। इनका त कबहूँ जिंदगी में ना हमरा घर में भेजा जिन, बताई देत है, एकर डाइनिक देख भाई, लिया। एका ना लेके आवे बाटे है। हाँ। हम बताई बात। एका ना लेके आवे बाटे। एका बताओ, हमार बेटो कौन गलती कीन बे? पूछ, पूछ, ये से पूछ पहले। पूछ तो काने अपने बेटउआ से। अरे तू ही से बतावा ना। अरे कैसे बताई एकर? ई सारे तो इतना खराब करतूत करे बे। तोड़ दे ये अरे का क्या सारे बताई देता समधी? एकर चंडो पूछ पहले, फोड़ दा। पूछ, ये से पूछ। अच्छा तहिन बताओ बेटा, वो का गलती कीन है, बताओ। माई जानता हूँ, हमें बताओ ना, बहुत लाज लागत है। कवन इतनी बड़ी बात होई कि जौन लजात हा? साफ साफ बतावा ना, लजात हा। सढ़ुनी के लगे सोए गए रहे का? अरे नाही माई, उ बात ना होई। तोहार हगनी मुतनी हम कहे, बियाह शादी हम कहे, लजावे ना की है। बताओ सारा जवन है, कर्म करत कि नहीं ना याद आई है, बताओ सारे। हाँ, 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 मारा जिन ना तान मोछिया उचार लेबे। हे हाँ, ये मोछिया जाओ जिन हमारे बाप के, मोछिया तो हमारे बाप के शान है। समझे? बता सारे, सही सही बता। डाइनियो नैहर में बोला कि हमरे बेटवा मरवावत हुआ। ऐसे तोहार बेटवा बटवे कि भैंस पड़वा। आ जाबू ना, घरे चमटा लाल का छुआ खेद देबे। अरे तनका अब भाई हम ना फांसी लगा दे, फांसी। अरे तोरी डाइनी के, बताओ तेरा। अच्छा, रुको, माई बताओ, ते कान इधर लाओ। हाँ, बताओ हमरे काने में। हाँ, कान इधर लावा। मोखन बेटे। माता जी। अरे हमार लाला करेजा। माता जी करता है। समधी हट जा, बताई देते। इतनी खुशी की बात तू दबाए के हमारे बेटो को मारत है, हाँ? लिया के चली जा, लिया के चली जा, सहूलियत हिम बा। अरे बुढ़िया, तोरे शरम ना लागत? हमरे बाप को मोह करिया कह दे। करिया ना किन, अजोर किन बाटे। हमार बरसों के सपना रहा कि लड़के बच्चे खिलाई, हम तो अब सोहर गवाऊ कुल करा। हाँ माई, ऑर्केस्ट्रा होए। अरे हमार लाला, तोरे नजर न लागे। तै तो बुढ़िया ये चाहत रही ना। हट, चला जा बहू, तू सही हमार पतोहू आजू सोई गयो, तोहार संग मंदिर में बियाह करवाई दे। चल रे, तोहन चल घरे में। हम ना जाबे, हमका हम ना देत रहा। अरे, इन्हन देखत आई बिट्टी, देख ले, इन्हन चांडाल जवन है, कैसे इन्हन चली जात है, नहीं? तनी सुंदर सुंदर पतोहू हम पाई गए, वो लड़के 8-9 महीने में खिलावे ले। मम्मी हो, मम्मी हो, दीदी का होए? दीदी का हो, का मार कलूटी गोली। चला जा तू सासू जी। हाँ, बोला। इमली खाब? अरे, हम एक दुई बोरा मंगाई देब, आम दुई चार बोरा मंगाई देब। अरे, हे डाइनिया, हमरे गोड़े कुल्हाड़ी मार दी तो ना, तौने कहत रहो कि हम जीजा के सबक सिखाओ। इहे सबक सिखावत है। ए, दीदी, हट तू, तू जा। देख लो बाबू। अरे, चांडाल ही का रे, तो मन जवन है। हमार कौन गलती? हमरे होत, हम अपन संभारा चला। अरे, चला जा, चला जा, अरे, हमार लाला, चला। जा, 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 तू सब। जा, जा, अब हमरे ये सरहद में देखाई जात पर ना, तो हम तोहार सब जान लग, एक ओर से काटे चलब, खत्म कर देब। देखाई जिन पर जब हमार डेहुड़ी डाकत जिन जाओ जवन है। बाबू, एनन महा डाइन निकल गइन। अरे, अरे, डाइन कहा तो एकदम जान लग सुगर निकल गइन, डाइन के बतिये छोड़ दे जवन है। पहले सोचा एनन के दूसर लड़के ना मिलत रहे, हमरे भतरा मिले न। अरे, वो सरवा जवन है, ना के सारे हम ना जानत रहे कि घर में जवन है, बैठ के जवन है, गुल खिलावत है। बाबू, अब हमार का होई? अरे, तू टेंशन जिन ले जवन है, हम खेत की यारी, हम अपने आप को बेच के तोहार बियाह करब। तू चला घरे में, चला। चला, हम जाते भैंसी कोयर डारे आई।